काहे? हाँ। और हे, हाँ? तोहरी वरिया केउ बियाह हुआ बा? नाही। यही वरिया हुआ है, सब गए, जौन गावत नाचत थे। आ गए होइहैं, केहू के लड़का वड़का भा होई। ए, हाँ? के आवत बाटे? हाँ? के आवत बा? वो देख। बहिनी माँ, हमार भौजैया तो कहे रही फोन करके कि हम आउब। आई नाही है भाई। के जानवा नहीं न हुए। अब पता ना बहिनी, हम देखे ना हम तो देखे ना पावत, हाँ, तुहे कहाँ देखात बा? अरे, अब तुहे वैसे आड़ पड़त बा ना, हमें ऐसे साफ देखात बा। अच्छा। वाह, देखा, वाह, देखा। हाँ हो, हाँ, वही पेड़वा कहाँ होई गरा, वही तो ना देख पावत, हाँ, वो हमार भौजी है, बहिनी। अरे मोरी मैया, ऐसे रहत तोहार भौजी? तब का? उ शहर का आए। हाँ, बहुत बड़े घर का है, काहे कैसे हमरे घर में परिन गए बाय बहिनी। अच्छा। और का, उ जान ले निभावत बाय। का जाने कैसे। हाँ। आए तो गवा, गवा। हाँ, चला। देखा केहू, हाँ, देखात तो हैं, बैठी हुई। हैं तब। और दीदी हैं, अम्मा हैं। चला, चला भाई, कहाँ? आओ जीजा। पा लागी। खुश रहा। आओ दीदी, नमस्ते। नमस्ते। बैठा जीजा, बहुत दिन के बाद। अरे, बहुत दिन के बाद का, आज हम कहीं चला घुमाए लाओ, हम कहीं चला घूम आवा जाए। और ठीक बा भैया? हाँ, सब बढ़िया भाई। बैठा। बैठा, बैठा। बैठा भाई। ए, जा कुर्सी उर्सी ले आ। कुर्सी ले आओ। बैठा, तू बैठा। हाँ, और सब ठीक बा। बैठा। अरे बैठा, बैठी नहीं, यहीं बैठी रहो, नहीं कहत रही कि भौजी आवे वाली हैं। अच्छा। और बढ़िया बा सब? हाँ, सब बढ़िया बा, ठीक बा। और सब गेदहरा दारे ना देखात है। गेदहरा दारा वही ताल खोदा जात बा, माटी ढुआवत है। ये? हाँ। ये ताल खोदा जात है। हाँ, चूल्हा उल्हा बनावे माटी लावे का है। और घरा वरा पोते उते के रहत है। हाँ भाई, घरा वरा तो तहार कुछ। हाँ, घर जब बना ना है ना भैया, तो पोते ना पड़े। हाँ, ये तो बात सही है। हाँ। तो कहाँ गए इनके दहरवे? गेदहरवे माटी लावे तो गए, बताओ। इनके क्या गेदहरवे तो माटी भी खोदे गवा है। ताले में कने ताले कने। वह तो अपने सबके कहीं गेदहरा यही मेल ना रह पाई। अरे तो यह जान लिया, तोहरे सबका हरदम घमंडे वाली बात रहत है। घमंड वाली बात ना रहत है, वैसे कही था ना, वहाँ घमंड वाली कौन बात? जैसे कहा थे कि सबके गेदहरा तो ऐसा ना रह पाई हैं। तो गेदहरवे सही, देहात से शहर से बहुत अंतर बा। नाही बात एकरे मारा ना कहा गवा, जैसे लड़के ना देखा गवा, हाँ। माटी, वह चीज पानी वानी में हला है, सब बच्चे ना हल पाई है ना पानी वानी में। जौन कैसे तय होइ गई? अरे कैसे होइ गई? देखत हो प्रधानी चुनाव जौन बा खोपड़ी बा, दौड़त दौड़त हालत खराब होइ गई बा, कैसे का होइ गई? वो मोटा चली जात ही ना तो धोरा चला जात है। तो जब दिन दिन रतिया एक दौड़े के पड़े तो का होई? अब का बताई, का करी, प्रधानी लड़त है जौन बा, तो वैसे फ्री में जौन बा क्यों यही से हमार तोहरे बहिन खिया ना आवे मन कहा, देखा मोट पातर देखत है कि नहीं? भाई एक तो झुरवाए कहत है, हमका मोटाए कहत है, ई अच्छी बात आटे? चला चलिए, अच्छा, ई बलकवा पर से हो जाए, नहीं बलकवा पर हो आई, तब आई था, ठीक बा? हम इनके खिया आओ ना, अब एका जान लिहा। अरे, तू तो झूठा है, मोट मोट करती हैं। मोट मोट करती हैं। बहिनी के सही तोहार भौजी, उनके कुछ शर्म लाज भी आए कि ना, उन्हें खा लिए थे तोहरे भैया को, जानती ना? तो देखत ना है, बंगाली देखत जैसे ऐसे करत कठौता ही। सपना मोटा चली जाती है, और चिटिक जाती है। सुखाए जाती है। सुखाए जाते हैं, ऐठा हमार भैया चला जात बा, देखत यार भाई, ऐसे हइये बा, मेहर बसा। ऐठा चला जात बा बेचारा। और हमें तो चिंता हुआ था उनका, का उनका तो दूसर भतार मिल जाए। हमें भाई कैसे मिले? तो। एका जान ले, अबे इनके खिया दोबारा तुमका आवे के नाई ना, हमहू आउब ना। काहे का? वैसे का। अच्छा, चलो, ना तो ठीक तोहार मूड़ उड़ फोड़ डारब, एका जान ही लिया। चलो, ठीक बा, ना आउबे, बस चिल्लात हो झूठ है, तैका तो जौन बा, का जानी कहाँ से। जहाँ लइके जाओ, वहीं तोहार जौन बा, ये वैसे का और का, मोट पातर नंगनिया निहारत नहीं। अरे, केहू बोल दे तो बोल दे।